रामलाल, ए रामलाल। बाबू अपने थाना। रामलाल। दूध पिया आपने? ए रामलाल, रामलालिया। कौन है रे? आय? कौन है? मालिक तू? मालिक का जरूरत रही? बोलावा तो तोरे कवार पे खड़ा मिली। कहाँ खड़ा मिला? कब्बे से बोलावत है, तना देर से बोलावत है पानी बिना। सुनान नहीं, सारे मेहरारू से बतिया जुटा है। ला एक गिलास पानी दे जल्दी। जलेबी ऐसा तू ही खटिया बैठा था, रुका पनिया लावत ही। ले सारे पी ले, आर रह जाबे कि तो मरिन जाबे। पानी, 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 पानी। और सारे पीबे? मालिक, मालिक, जनो मार डाल का? हेलो, हाँ भैया, मालिक मर गए। मालिक, ए मालिक। कैसे भवा हो रामलाल? अरे राम हो, का बताई भैया, वो पानी पानी करे रहन मालिक। अरे राम हो, हम गए हुआँ से पानी लाएन अंगना में से, इनका हम सोचिन पानी पिया दी, देखी रे मरा रहन है। हमका ई दुख ना भवा कि मर गए, हमका ई दुख भवा कि हम इनका पानी ना पिए पाए। अरे राम हो। गाँव के सारे पानी पियावे के ना पाए, पानी पिया पिया मर जाए। ये रामलाला, का बा बाबू पानी पानी करता हो? हमका लागत आ, ई पनिया कहत आ। पिया दे हो रामलाल। ले मालिक पनिया पिया, हमका लागत आ तुमका पनिया ना पिया पाऊ। हम पानी पिए नाही आवा ही, हम अपने दादा परदादा के पुश्तैनी खजाना के बारे में बात बतावे आवा ही। का कहता बाबू, खजाना? बतावा तो। ढड़वा क जंगल में पुश्तैनी खजाना दबा के रखा बा। ओके नक्शा बड़का बक्सा में बंद बा। और ई सार हमका बार बार पानी, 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 पानी। देखे हो रामलाल, मरद मरद झूठ बोल के जात हा, कानी कहाँ इनका आजा बाबा खजाना रखे हा, कहत हा बक्सा में नक्शा बा। सही कहता भैया, ये हमारे आज तक का दिहाड़ी एको दे नहीं ना, एकरे पास कहाँ खजाना हो? बक्सुआ दिया बा, नक्शो यही में हुए। भूत, भूत। कहाँ भूत, कहाँ भूत? तै तो कहत रहे बाबू पैसवे नहीं दिया, कमरवा में तै का करत रहे हमसे पहले? तू तो कहत रहे बाबू मरद मरद झूठ बोल गए। हम तो उनका बेटवा ही, हम हेरी त हेरी, तू काहे हेरत रहे? हमार तनख्वाह ना दे रहे, नहीं बिना सोचला हम सब निकाल ली। नसका दे हमका पहले। बैठ। ऐसे नदिये के तीरे तीरे रामलाल, मछरी बड़वार है उहमा, और नाई पे बैठ के पानी बहुत भरा है। ऐसे ऐसे निकरे के है, गठियहवा पेड़ मिले, वही के बगली खजाना है। चली हो रामलाल, तैयार हा? तैयार है। नसका बटोरा जेबी में रखा। रामलाल, हाँ? सही चलता है ना? हाँ, सही चल। लगता देखत रहा। देखा तैया थोड़ी देर तुम्हें दूर है। रामलाल। हाँ भैया। नदिया तो एकदम करीब में आइ गया है जंगल। भैया, हम नदिया पार ना जा, बहुत घना जंगल है, वहाँ शेर और रहा थी। काहे का? हम जात ही। ए, ए, रुका, आवा तोका आधा हिस्सा देबे। अबे यार भैया, काहे पिछड़ा? वाह रे रामलाल, आधा के नाव सुने आधी रास्ता पहुँच गया, अबे ले शेर चीता काट खात रहन है। को भैया, नदीवा त ये दिखात है, लेकिन हमें नैया कहाँ बा? नदीवा में पनिये कहाँ बा रामलाल, आहा पगले तू। चला पहले आगे, आगे। चला। का हो रामलाल? हाँ भैया। कितनी दूर रह गया है हो? ए भैया, 20-25 कदम और है। चला देखा, आगे आगे चलत रहा। भैया, पेड़वा मिल गया। का पाता हो? लगता है मुला तो। बड़कना पेड़ तो यह यार। यहीं कहूँ बगली ना है यारी बगल। अब देखा जाए। रुक जा रामलाल, नक्शा के हिसाब से चमेलिया पेड़ ही है यार। एकरे कहूँ आरी बगल है, खोदा यहीं आरी बगल कहूँ। खोद के दाहिने खोद, दाहिने। हाँ, हाँ, वो एरिया। हाँ, हाँ, वही। तो खोदी का, कुछ औजार नहीं लाया, हाँ? रुक जा, रुक जा, लाए ही। ई ले। भैया, ये कुछ लागता है। रामलाल। हाँ भैया। खजाना त मिलिन गा? हाँ। अब तू निकल ले घरे। काय कम निकल ली? अब का लेवइया है का? हाँ। ए रामलाल भैया। हाँ। के है सब? रानी के है। महाराज की जय हो। हे महाराज, हू, हू, हू। धत! ई का बा? हू, हू। महाराज, नहीं सब तो हू, हू करता, हू, हू करे हम कहीं खुश होत है। ई का हम देखत हई? तू हमार पुश्तैनी खजाना लेके गायब हो चाहत रहा? खजाना इस तरह ना मिले। खजाना पावे के चाही तोका हमरे बिटिया राजकुमारी भल्ला से शादी करे के पड़े। महाराज, खजाना हम पाई, राजकुमारी भल्ला से शादी हम करब। तू कहाँ करबे? बियाह हम करब। हम करब। भल्ला हमका पसंद नहीं है। हमहू पसंद नहीं है। महाराज, गोहरावा अपन बिटिया राजकुमारी भल्ला देवी का। हाँ महाराज, बुला लाई, फैसला होई। हाँ। राजकुमारी भल्ला हाजिर हो। महाराज, क्षमा चाहत ही, राजकुमारी भल्ला देवी से विवाह हम ना करब महाराज, क्षमा देहा। महाराज, महू ना करब। तू दू जने डिसाइड ना कर सकता कि शादी के करे। हमार बिटिया तोहरे दू जने में से जेका पसंद करे, ओसे शादी ओके कराओ। रामलाल। हाँ भैया। बियाहवा कइले भैया, नहीं जाए न देइहैं हियाँ से। अरे भैया, तू ही कइ लेता, सर लौंडिया के तो मिले ना। हम कहाँ कइली, तोहरे तार के यहाँ भैया। वैसे तोरे बाबू मर गया, खाए बनोले का हुआ ना, नहीं के गया। क्षमा चाहत ही महाराज, राजकुमारी भल्ला से हम विवाह ना करब, रामलाल तैयार हैं। हाँ महाराज, नहीं, नहीं महाराज, हम नहीं ना। बस, ऐसे आगे हम अपने बिटिया का अपमान ना सह सकी थे। राजकुमारी भल्ला, ये दू जने में के पसंद है तोका? सदिया करब, ये करीबे से करब, ना हम अपन जान दे दे। महाराज, हम क्षमा चाहती, गोलगप्पा शादी में हम आपे गटई काट डाला। जे हमरे बिटिया भल्ला देवी से शादी करे, ओका खजाना ई दहेज में दीन जाई। बस महाराज, ये तो चीज ये पहले बता देता तो लफड़ा ना हो। राजकुमारी भल्ला देवी और रामलाल का विवाह तुरंत किया जाए महाराज, मुहूर्त का समय निकला जा रहा है। सेनापति, राजकुमारी भल्ला देवी का और रामलाल का विवाह तुरंत किया जाए। शाम ढलत है, बादर घेरत है, तुरंत विदाई किया इनके। तोहरे ठिकान हो भाई रामलाल, मेहररुओ पाई गया, हम तो सोनवा ही पाई। का ठिकान के लिए देखा, भैंस ओइस लागत है। अरे अब ठिकवा यहाँ जा, गांठा का करबे? दिन भर 10-20 भैंस खात। का करबे अब?